इनका दोनों जने पठाई देंगे, कहीं जा बतला घास काटा। अरे ये देखा, ए दीदी, ये तो कहाँ केकरे खेतवा में घसिया काटत यह? अपने में। तू अपने में काटा, हमरा में काहे काटत यह? कहाँ के खेत? खेत है तो है खेत। केस बताई, अब तो के अपन जोते बोया, अपने में कटबू कि हमरो के में बेहक जमाए यह? अपन यहाँ का लिखाए है, का लिखाए है बतावा? कब यहाँ लिखाए बाटू? हम घास काटे ओटे देब ना, जो तोका बूढ़ा तोरे ना लिख दे है ना, तब तू बूढ़ा के लइके रहू। हाँ, बूढ़ा के लइके रहब, जा रह, जा तू जा, जा। हम अपने खेते में ना काटे दे, अपने खेते में जा काटा। जा, अपने खेते में ना काटे दे, हम ना जाब, हम ही बैठ जाते जा, जा। कहाँ जाबू, भाग। हम ना जाब, जा, हम गोड़ फैला के बैठ जा। हम लइके जात ही। नाही, हमें कबूतर दिया। कहाँ है कबूतर? खाना है, कहाँ ना रहू। जैसे तू हमारे खेतों में जबरदस्ती करती है ना, वैसे हम ही लिख लेबा, लिखा लेबा अपन। हम अपने खेत काटा ना, हम धनवा काट लेत है। कैसे काट लेबू धनवा, जबरदस्ती है? और का, देखा, हमका पठाई दी। देखी कैसे काटत है। चार रोज का हमका नैहरे पठाई दी, तनके दू जने खेत बारी नाव कह दी, हमका तो जा नैहरे, वही नैहरे में रहू आप। हम ना जाब, कतो ना जाब। काहे के ना जाबू? खेत बारी ना लगाबू, ना सिरजबू तो और का हो? जा। तो हमसे तो घर में सब जने काम करावत हो, जा, हम का खेतवा में करबै? बहरा करा, जा, भागा। हम ना करब, ना घरे करब, ना बहरवा, जा तू घरे करा, हम ही अपन बैठी ना करबू, जा, भागा। हियाँ तो जरूरत नहीं ना। हम जाबे ना करब, हम ही यहाँ बैठ जाब, जाबे ना करब, जा। जा, भागा हियाँ से, भागा, घर हमार निकल, भागा हमारे खेत बारी से, जा, भागा। हम ना जाब, आज संझा के चला बताई थे सबसे।